जात ही बजारे। पैसा? हाँ। हाँ, तो पैसा तीनों जनी बराबर ही देही ने। हाँ, तीनों जनी देही, तू दइ दे, मझिलकी दइ दे, छोटकी क हिस्सवा हम दइ देत ही ने। का कहा? यही लठिया उठा गड़िया में नाइ दे, बौराबा ढेर त। का पतोहू? ए मझिलकी, बम्बई वाली। बुढ़ाई दाई है गत होए। का बा दीदी? पैसा दा। ई कहत ही राशन पानी लियावे के बा, दाल, नून, तेल कुल चुका बाटे। हाँ। पैसा द, 500 तू, 500 हम, 500 ओ, पाँच तिया 1500। तू सब 500-500 दा, 500 हम पाए है, लगा दे। कहाँ पाए है? अरे, तो ना आपन हिस्सवा देता। ओकरे ओरी हमेशा रहत है। मेहर त बनाए ना है, गाँव भर हल्ला भवा बा कि पतोहू के राखे हन, और इनका लाज नाई लगतई। अरे, तू का बोलत हऊ? गउँवा में सब झूठे थोड़े कहत पतोहू के राखे है, सहिए में राखे है। छोटकी के राखे हन का? जनतू नाई क्या, दिन रात नान मटक्का होत है। इतना अनर्गल जिन कर रे पतोहिया। ए दुलहिन, छोटका। अरे राम राम। हे माई। और सुनबे न करी। आय बाप। बुढ़ऊ बाऊ आवा। का कहत है रे पतोहिया? हाँ, काहे ना कहब? आय हाय हाय। का भ दीदी? का भ दीदी, पैसा ना देबू का? हम बुढ़ऊ पहिले न दइ दे है 500। कहो हो? इहे त हम कहत हई कि ओकर हिस्सवा हम लगाई देत ही। अच्छा, त ऐसे बोला ना। हाँ। ठीक बा, रुका, लियावत ही। लई आवा। चल रे, आउ मझिलकी। जल्दी से लइके आवा राम। हे पतोहू। का? तोहार हिस्सवा त हम दइ देब। हाँ। वह उन्हन से कहत रहे कि तोन्हन आपन आपन द, ओकर हम लगाइ देब। हाँ। तो उन्हन सोचिन कि बुढ़ऊ राखे अहन। हाँ, तो राखे त हवे की है बुढ़ऊ। अरे का पतोहू तो। अरे देख लही दीदी, है न अलमरिया के लगा। तोहूँ मजाक किहू, लई आवे द ना, बाकी हम रखे अही। अब हमार पेंशन चालू बा, तू काहे टेंशन लेहे अहू? जा, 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 चली जा। कि देबू? कहाँ देबे, पैसा नाई बा। अरे चुम्मा दे दे, पैसा नाई बा त। एक्कै चुम्मा के 500 देतू तबो बहुत रहा। आवा रे पतोहियन। नन त बड़ा लेट करत हइन बप्पा, अनियार हो जाए लौटत लौटत। बाप हो बाप। हाँ लाला। द भैया, जय लक्ष्मी माई। हे बाबू हो। हाँ, द। अरे रुकबा, बतावे देबा। सोचे तन दीदी छीन लेंगे। अच्छा, हाँ। तो देहे के बाद तो बताई देबू। सुना, आवरा क तेल, बाबू हथवा कंट्रोल में रखा, कहाँ कहाँ छुआई देता है। अरे पैसवा द पतोहू। दे त। हला। सबर करा। आवरा क तेल लेहे आया और क्रीम लेहे आया लगावे बिना, दहिया बड़ा चरचराई जात है। कौन क्रीम लेबू? वासलीन। हम कही बोरोलीन। हाँ, उहे ले लिहे, उहो नगद होत है। रुक जा बाबू, एक, दुई, तीन, हमार गदेला चार, हमार मनसेधू।